और रोटी बनाई दी, इतना बताइत है। हम ना बनाई। ए बूढ़ी ने फंसा दी, रोटी बेलत रोटी बेलत हमरे उठे ना आए। अरे भूख लागे तो हम आई खाई लू। देखा कैसे जाए देखो, जा। हाँ। ए अम्मा, अम्मा हो। का भाई चाची? ए भैया, तहार दादी नाई हैं का? दादी खेतवा करिए गई हैं। अच्छा, कहत रहे भैया, तोरे सौदा मंडी गवा बा कि नाई भाई? गवा बा। खेतवा में कौनो सब्जी बा, नेनुआ, भिंडी, बोड़ा ओड़ा कुछ? हाँ बा। अच्छा, हमें 1 किलो बोड़ा चाहत रहा भैया। वही दादी ने दादी पूछ ले। दादी हैं तहार में? हाँ। चलो ठीक बाटे, जाई खेतवा में देख ले, मिल जाए ले ले। अरे बूढ़ा मावा कौनो ओरी देखात नाई हैं, कौने खेतवा में जाई उनके हम। कतौ देखात नाहीं, बोलाई नतिया के गई उनके। ए भैया, भैया। हाँ चाची। ए बेटवा, कौने खेते में बताया हो, देखात त नाई है। है ये का हाउ बबुरुए बा। हाँ। ये वैसे लड़के जा रही हैं। ओस पड़ा बा आज बन्ना, चला ठीक बा, जात है। बतावा ले, इतना टमाटर फरा बा, करैला फरा बा, बोड़ा फरा बा, हे जोन्हरी इतना बोइ देहे है। और हमरे घरे केहू खवइये ना आवे, एकदम बे होइ गया कुल सब्जिया। ए बूढ़ा मावा गजब पता न कौनी हो। अरे तो हे या, हम झूठ है, वहरवा चक्कर पकड़ देखत रहे। ए अम्मा। का दुलहिन? हम तोहरे लगे आए हो। कब कब है? कहत रहे कि हमें 1 किलो बोड़ा मिल जाए का? कहाँ हमरे बोड़ा दुलहिन? अरे अम्मा सुने तब तोहरे मंडी जाता करैला, भिंडी, बोड़ा। अरे 1 आध किलो हमें दे दे, हम पैसा देबै, फ्री में ना लेबै। ई बात ना दुलहिन, हमरे इहाँ ना आवे। अरे अम्मा बता नतिया तो कहे से हमरे, हमार पापा मंडी जाथन, हमार सब्जी खेते में फरा बा, दादी हमार गई हैं रखावे भी ने। उन्हन का जाना है, उन्हन खेती किया जे अपने करते नहीं, चट्ठे बाल बोरे हुए रखावे जा रहे हैं। चलो ठीक बाटे अम्मा, दई दा पैसा देबै, तू तो हमरे किहाँ से वैसे ढोई ढोई लइके आवत हू, लेकिन हम पैसा देबै। कहाँ बा दुलहिन हमरे? हे, अरे अम्मा, का इतना मोट मोट बोड़ा फरा बा कहत हऊ, हमरे कहाँ बा? अरे दुलहिन। अरे पैसा दे तो पैसवा गन्हा ते का मंडी लइके भेजत हऊ, आखिर 2 रुपये पावत हऊ ना। उन्हन बतिया हैं। बतिया हैं। कौनो बात नाहीं अम्मा, नाहीं देइ, बस सीधे से कह दे ना देबै, का तो बहाना करत हऊ, हमरे कहाँ बोड़ा, हमरे कहाँ करैला भिंडी बा। अच्छा भिंडी करैला दई दे 1 आध किलो। इनका देन के पड़ जाता। तो अल्लाह दुलहिन के जाए ओसिया में। अब हम तोड़ब ना अम्मा, जाए रे, एकदम नहीं कह दू, अब हम लेबै का तो। कह देंगे पैसा दे, पैसा दे, एको रुपये देत ना जात जाते। चले अइहें मुँह उठाई के। हाँ, का दहिजरक नाती कहे रे नतिया का अपने कि कुछ बताए जिन केहू के कि हमरे बोड़ा फरा बा, फरा बा। बताए दे, सब बहिनी बताई हम। मम्मी साथ ननियावरे चला गए तब आओ। ए बूढ़ी ने फंसा दे, रोटी बेलत, रोटी बेलत हमरे उठे ना आए। पता नहीं बूढ़ा कहाँ गई हैं। कई रोटी बना नतिया? एक्को ना बना। एक्को ना बना? अबे सब्जी चुरता। अच्छा। रोटी नहीं बना, हम बेलता। जानत रहे बेटा, तू खाना बनाई लेत है। रोटी नहीं बने पावत है। रोटिये नहीं बनता। रोटिये ना बनता? काउ सिखाइन तहर महतारी? का सिखाइन तोर महतारी इतना दूर? ए बूढ़ा के तहन लड़का आई, लड़की ना आई, जो हमसे खाना बनावत हूँ। खाबा ना का? खाबे तब। तो लड़किए बन के रहे पड़े, तोहर महतारी चली गई ना, बनवा तुहिन। हम ना बनाई, आज कैसे बनाई थई? रोज हम नहीं बनाई। रोज बनाऊ बने, तो अपने महतारी को बुलावा फोन कई के। और करे हे दहिजरा नतिया। ए हरा पहले, उठ जल्दी। हम ना आई, जा। उठ जल्दी। ना आई। उठे नहीं ना। मम्मी, अब मम्मी से फोन करके बताई भाई। उठ पहले। हम ना उठो। उठ, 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 चल बाहर, बाहर चल, बाहर चल, बाहर चल। करे नतिया, तोका कई बार मना करे खेते में अपने का बोआ, का ना बोआ, केहू कहे जिन का करे, कहे तनी रे। बताई वैसे बताई, तू झूठ बोलबो, हमने झूठ बोली? मारे बे, एक हाथ मुँह तो घूम जाए। अगर आदर्श बताए ना, इसे तो तोड़ दे, समझ नहीं आई। बताई, बताई क्या? बता, बता। हाँ, बताई, बता भी। और मम्मी को बताए, हमारा कान पकड़ के मारा थी। काना पकड़ जाब ना, भैंसिया खौदिया में बोर देब। अगर आजुस बताया कुछ खेतम का फरम ना, मुँह ता कूच दे। अबे भाटा ना बताए, अबे भटवा बताए। कैसे नहीं बुढ़िया अपने कैसे भाटा बताओ रे? अगर कुछ बता ना, नदी जाड़ू तो जान आई। अरे जाते तू ही हुआ। हे बूढ़ा, इतना नान भरे के लड़किया के तू कान ऐंठ के कहा था, वहाँ तहार जानवा लाई लेबै। जान तू? अरे कैसन बुढ़ापा हौ, तोरे नाती के प्रति मया नाई बे का? जताई। अरे का? जान तो का बता दे कि हमरे खेतवा में कुल बाने, तब मारा था ना, अबे भट्टा बाबू हमरे खेतवा में। का बूढ़ा, ना दे के बात जिन द, का करे नाती के ऊपर इतना अत्याचार कर? तू बतावा बे, उ नान भरे के बाटे बेचारा, और तू ओके जवन हो गई, कान ऐंठ के मारत हो, तो महतारी नाइन का भैया? गए ननियरे। अच्छा, अच्छा, ये सासू संगे करू है, अब ये नाती संगे करत हो। ऐसे तोहार करतब रहा, तबे तोहार पतोह छूट चली गई नैहरे। अपने महतारी से कह दिया, "भैया, हमार कान उपार के मारेंगे।" बुढ़िया को बताए। और रोटी बनाई दी, इतना बताए थे। हम ना बनाए। कैसन भैया, तोसे खाना बनवावत का? हाँ। और तू बनाई लेत है? बने ना पाए तो ऐसे बनाई रही थे। अरे मोरी माई हो, इतना छोट के बेटवा बेचारा बाटे, ई बुढ़िया एकदम निर्दयी है का? बतावा, बेटवा से खाना बनवावत है। हे भैया, स्कूल ना जाता का? जाए थे, लेकिन एक हफ्ता से ये बुढ़िया ही रुकवाए बा। हाँ, का करी देश के माई, अपने बेटवा कैसे ना पढ़ाई ना करी, अच्छा देखाई ना दीन। सोचत है नतिया पढ़ जाए, कुछ बन जाए। जाते बेटवा, जब तक तहार महतारी ना आवे ना, ई बुढ़िया कुछ खाना वाना ना बनावा करे ना, आज तू हमरे के खाई लेवा करा। हाँ, और अब बुढ़िया ना जाने पावे, नहीं तो वो भी ना तहार मोहना नोच ले। आज जाकर हम खाना पाना ना बनाई, हम बस्ता ले हम स्कूल जाबे। देखा का कहत है, तू जा स्कूल, अब हमरे के हम खाना देती, खाई के चला जाया, जा। अरे बतावा, नान लड़किया भरे के ऊपर इतना ये जुल्म करत हईन, ओकर कान पकड़ खिलावत हईन। अगर केहू के महतारी सामने केहू के बेटवा कान पकड़ा ना, वही महतारी में थबड़ियाई देवत बूढ़ा, लंगड़ा बूढ़ा के, जौन बाइन है टिटिहरिया से बाइन ना, हरदम ऐसे मुँह में करिखा लाग रहा था, हरदम ऐसे कई चलत ही। अरे मारा के सब्जी ऊपर पड़ जाए, इनके दुआरे कबो कुछ लेवे नहीं आई है। दादी जाती स्कूले। कहाँ स्कूल जाते खाए? हाँ, हमार खाए के व्यवस्था होइ गए। करे, तोर खाए के व्यवस्था होइ गए, और हम का खाब रोटी के बनाए? नहीं, ये बनाई है। एक हाथ धरा करके गैस तो को स्कूल जाए के जो बैग अंदर रख। हम ना रख, हम जाती पढ़ाई। जैसे महतारी वैसे ही बेटवा। जाती पढ़े, माँ खाए के व्यवस्था होइ गए, जाता ही। रोटी बनाई दी है माने एकदम। टाटा बाबा, माँ टाटा। का कहि गए है ई कुकुरा? दहशत तेरी की, ये माई इनका संस्कार दे हैं, दादी जैसे कहाँ पलट के जवाब दे। हमें लागत नहीं, ये पड़ोसनिया हमरे नतिया के भड़काए से, और के भड़काई सकत ही हरामी के अलावा। चुगलखोर गाँव त इहे ही है भाई। कहो हे बूढ़ा, हम जात रहे राखी फेंके खेते में, कैसन कहा था कि ई पड़ोसनिया भड़काए से चुगलखोरी। हे देखा, जुबानी में लगाम रखा, तू अपने बेटवा पतोहू नाती की इज्जत नाहीं करत हऊ ना, त ऐसन जिन सोचा कि सब पतोहिया फेंकी पोआरी। हमार बुढ़िया बहुत हमार इज्जत करत है, समझू के आई? इतना इज्जत का देखता ही है। हाँ, का देखबू, हवा तोहर नतिया खाना खियाए पियाए हवा पठाई दे स्कूले, का करबू? हाँ, ये तोर कमवा है चुगली करे के। कैसन चुगली? तू बतावा, नान भरे के लड़िया के भविष्य बिगाड़त हऊ, न कोई ढंग से खाना देबू, न पानी देबू, उ रोटी बेले लाए, बोसी रोटी बेलवावत हऊ। हम जेकरे माया रहे ना, उ लड़कियन के कदर करे। सिखाए दे तब तो मेहरिया के बने खियाए। हाँ, मेहरिया बने खियाए। अरे, उ तो राज काज है, जब मेहर कबो दुखे सुखे में होता त आदमी कामे आवत है। अब ओकर बड़ी जिंदगी पड़ी बाटे, अब ओकर भविष्य जिन बिगाड़ा, समझू? बिगाड़े तू सब चली आओ तू लुक लुकाई के। का बिगाड़े चली आए हैं? तोहार सौभाग्य ऐसन रहा, तोहरे बेटवा लाए ऐसन हम सब पतोह मिलन, लात मार के चली गई। हाँ, चली जतई ने, काहे का अलगाई गए? काहे अलगाई ना जाई? हमार का तोहरे लगे बीतत का? हमरे बुढ़िया से हमसे कबो लड़ाई नाहीं होते, तोहरे लगे रही त ना। जना का हमार बूढ़ा तोसी देवरानी जेठानी नहीं चला। हमरे बूढ़ा हम तोसी देवरानी जेठानी जना अलगौजी होई गया। हम होइत ना त आज झुटियो पार के मारी, जितना अपने बेटवा बिटिया पतना की संग करत। अगर तू हमार पतोह होतू ना, इही लतवा के दरेर के मारी तुम्हें। अरे बूढ़ा, आज सब एक जैसे जिन समझे रहा। तोहार पतोह सीधी बनत, हम सीधी ना रे। हाँ, तो तोर सास सीधी बा, हम सीधी ना आई है। हाँ, बात बतंगड़ा। चला खाई खो दू रोटी तो हम खाई ले, जब तक तोहार पतोह ना आवता और ना खाई खुद कोनो बात ही ना है ने। लेकिन आज हम बने खाई ले। हाँ, तो बने खाई लू, बेटवा से काम जिन करवाओ। अपना खेते में लुक लुकात हऊ, कवन से तोहर बुढ़ाई आई है कि हाथ गोड़ ना चलत फिरता, इहाँ से उहाँ तक दहाड़त हऊ, खेते में आवत जात हऊ, दू रोटी बने के ना खाई पावत हऊ। नाती से तू रोटी बनवावत हो, तोरे शरम नाहीं आवत? चुरकी भरे पानी में नाक दरेर के मर जाई। काहे मर जाए? हम का करे मर जाई? हमरे तो सरबस बा, हमार बुढ़िया से कबो लड़ाइए नाहीं करत हमसे। अगर जौने दिन चाहबे ना, उ दिन बुढ़िया तोहार तो खुद ही घर बार फेंक दे। तू का चाहबू? जा चाह ले, देखा हमार बुढ़िया हमें घर से निकाल देत है, उतना कर तब करी। घर से ना तो दुनिया से निकाल दे। हाँ, आवा, आवा बेटा, वो पढ़ के आउ गवा। ए भैया। आज बुद्ध जयंती है, स्कूल की छुट्टी है। अच्छा, छुट्टी होइ गया? हाँ। हाँ, देखा, एक दिन खाना खियाई, पर चाय ले, तोहार नात हमरे लगे आई बैठी है। हाँ, ये खाई मीठ होतिन माई नाई। मंत्र तो भी कर तोरे। हाँ, ये आवत है ना ऐसे। भैया। हाँ? आज से तू अपने दादी खाना बनाई, उन्हें खियाया जिन, जिन बनाई दी है। आज तू हमरे ओरी खाया दोनों टाइम। ठीक बा। हाँ, जा बस्ता धाई ले, ओकरे बाद फिर चला हमरे ओरी तू। ठीक बा। ठीक बा, हम चलत हई, मैं दुअरवा केहू ना, भैंसिया कोयल ना आवे बा, आया भैया। ठीक बा भैया। हाँ, और बेटवा के रोकू जिन, बताई देत हई। देखो कैसे रोकी थे। हाँ, रोकू जिन, हम बताई दे ना। देखो जब तक ओकर महतारी ना, तब तक हमरे ओरी खाए पिए रहे। और तोहरे भूख लागे तो हम आई खाई लू। देखा कैसे जाए देत हो, जा। हाँ, हमरे लगे, अब हमरे के यहाँ अभी रोकू जिन, अगर बेटवा बताए दे कि दादी हमार रोकत रही ना, ता जुल्फी फाड़ के मारी बूढ़ा कहे का। अरे राम हो। मोना मा तोसे सुंदर ही बा, खराब ना ही बा, समझो? बूढ़ा है। आजकल के बुढ़ियन चाहत हिन कि जवन हो गई, बना बनान पाई, ये बना बना पा, बेटवा पतोह से रगड़ा करा, नान भरे बित्ता भरे नात बा, उसी रगड़ा करत है, तनी तू महार डाइन हो। कहाँ रे है? रुक, रुक, जल्दी रुक। का है, बोला? टंगे ता सटक दे बगैर ओहर गया। जा भाई। कहीं जाबे रे तै? हम जा भाई। पकड़ा खलवा ना, आई के बाहर दे हम बजाए। लड़की साथे खेला। खेला तो खेलवाई तो है। उन खेतवा को खाली हो जाए, छिट्टे खेले। दही जुरुक ना पी नहीं ते खेलब खाब ना कहीं घर दादी के संगे रही। महतारी चली गई, ज्यादा मन बढ़ गया तहार। हाँ, बढ़ गया, जा। ये इटवा उठाए पे मुँह तार लाल कर देबै। हम वही जगह, यही वाले उठाई। करे, तै जो, कैसे, कैसे जाए? जो तै, बताई तू। जा, छोड़ा। ना जा। चाची देख ले, बुढ़िया में ना देता। जा तू, तार करियो में गोर कर देबा, जा तू। ये देखा पूरा, तू ही अपन गोर का मुँह में करिया पोत ला, समझू ना, चल बेटवा। मारन में होता। जब तोसी कहे रे बुढ़िया कि जब बेटवा हमरे लगे आए रोके, जिन काहे रोकत है रे? तोर बेटवा है रे? होई ना होई। आप मानत देखे? आपन ना मानत परायत है यही हैं। दूध बा तोर देखी रे गाँव गाँव लुक लुका थे। हाँ, कबो लुक लुका देखुआ? ऐसे हमरे नाती करो दे का? हाँ, ऐसे ही बने। तोरे औकात हो चाहे अपन नात लिया ले जाने। आजकल के पतोहियन बाहर खाल होथिन ने। देखो बहका के लिए चली गई।